कहो हे मामा। का बा? ई झूला तोहरे बरे डाला, गदेला क झूले बरे? आ यार, का बड़वार मनई ना झूल सकतन का? अरे यार, देखा ता डार कमजोर है वाला, अभी तू बैठा है। डरिया हमार लोड थाम ले यार, बता बता तू। थाम से ले यार, पल्लव कमजोर है, पहले उतरा तू। तू भागा, बताए हमका झूले दे। उतरबे ना तू? ना उतरब, झूलब कुछ देरी अबे हम। अरे यार, टूट गया रस्सी उस्सी देखा था। लइ जा आपे पलनवा। लइ जा आपे। का हो, ई बतावा। का? अब तू का करे बैठ गया? तोहरे बैठे न टूटे ही। ए, तो आपन शरीर इनका शरीर लगाया है। अरे यार, पौआ भोजन है, हमका यार हटाए देन हियाँ से। भले पौआ बा, लेकिन हड्डी तोहरे कम से कम 206 ना है, 250 हड्डी है तोहरे। चुप रहा यार, एकदम होशियारी घर रहा तू सब, हमहू बैठा अब जा। तू यार मामा बहुत बेकार है। का भा? का कही यार अब? कोई निपोरा के ढेल दे इसमें। ई निपोरा है? अरे यार, पिछली बार का आदमी मुँह टूट रहा है, ओकरे बाद फिर अबकी डाल उठा है। हाँ, तो रोवत रहे सब, का करी? के रोवत रहा? अजय है घर में गदेलवा और के? अरे तो यार, गदेला में ना मचिया धइ दे, तू अरे यार, दरवाजे उखाड़ के पल्ले धइ दे यार पूरा। मचिया धइ दे, मचिया पे कई जने बैठते हैं, एक जने? अरे ओसरी ओसरी बैठ लेते हैं ना यार। क्यों ना बैठते हैं ओसरी? मचिया नहीं रखा जाता यार, यह रखा जात पटरा है। अरे तो यार, किचन वाला तो, ओ, मतलब, रसोइया वाला दरवाजा उखाड़ लाए हैं। रसोइया वाला टटक पुनवा हटा यार ई। रसोइया दरवाजा यार उखाड़ उखाड़ बनाए यहाँ। झूला यार, तू उनका कह दिया। अब गदेला क्या, गदेला झूले के तू सब गदेला लाग है। ए पर वहाँ बैठे जिन झूले जिन, डार सही से कमजोर है। का लखत है? फालतू ना बोला बस। काहे का? हम का करे उतारे जबरदस्ती तू? जबरदस्ती उतारे तो का हम? और का? तू यार मामा बहुत बेकार है सही से। अरे बताओ भैया, का केतक बेकार है हम? का बताई, बतावला है ये नहीं है। वैसे मुँह डोरा ना टूटे अब। वैसे कामे करत है तू। कहीं दोनों जना रखी तो काम की बात बतलाई क्या अब? काम की बात। अच्छा सुनी तो। आवा यार। कावा बताऊ बे? बतावा। लेकिन ये बात केहू बताया ना, बता देते ही। नाही यार, हमका कौन जरूरत है कि उस बतावे? बतावा यार, का बताउबे करब हम सबे? अब फोन करके मामी को जिन बताया। क्यों उसने बताओ, बतावा यार। कल यार 31 जुलाई है। को ये बताओ बरे, हमका किनारे लिया के आया है? अरे पूरी जुलाई बीत गए, अब बरसात भन है, कहाँ अबकी गुड़ई खेला जाए? खेला जाए, पीटा जाएगा? हाँ, वह पीटा जाए। तो टंकी पीट ले है ना यार, फालतू यार बोला लेते नहीं है। हम जानी यार, कौनो नीक चीज बतावे ला आए हैं। मतलब ये नीक चीज न बाटे? 31 महीना का मौक पता है, तो का करेंगे तू आए बताओ, हूँ बता सकत रही बतिया। अरे हुआँ सब रहेन घरा, सुन जाते हैं। सुन जाते हैं तो का कह लेते हैं? अरे सब तीसे के जानत है न यार। बता, बता। हम कहते सुन के का करते, नहीं ठीक बता दे होते। तू यार मामा ऐसी बात बोला था ना, हम बैटरक तेजाब एकदम यार, बार बार यार। तो? का तो? अरे, उ खेला जाए? का? कलौती, काल कलौती। अरे ना है यार, पिछले दाईं खेले रहे, बताओ तो पूरा खपटेला पीठे उठे में एकदम चीर दीन रह गई। तो हम खेले रहे तो हमारे अंडरवियर ना फटा रहा का? हाँ, तो फाड़ ये रहा, साड़ी साड़ी पहने रहा, बस फाड़ जावे करे। हमार बंजानी फाट रही। तो आज बंजानी अबे फाटा, गुस्सा लगे रहे का हम चीर डाउब, समझे कि नाहीं? अबहीं ना फाटी है तनिको, एथोर के छेद भया है बस। नई बंजानी रखा ओकर ना ले पउबिया, ये पुरान बंजानी पहिर के का होती जनवावत है। अरे उ जान फाड़े हवा लागे बरे, तुहू ना समझते। गर्मी है यार, हवा खाती फाड़े है का। ये लुंगी खोल दे फिर। अरे नहीं यार। खोने खोल दे। अरे रहा दे। रहा दे यार। चड्ढी ना बनेगा मामा। कहो। चड्ढी ना परे, फालतू यार, उहे बदनामी करवा। हाँ यार, यार मामा यार, कैसे तू यार मनई है तू, बेइज्जती करावत है यार फालतू। हे मामा। अरे बेइज्जती तू करता है, हम करता है। हे मामा। हम कहते दुकान खरीदे ना, ना तो अंडरवियर ले, ऊ अंडरवियर खरीदे पैसा ना, दुकान जाके ले। का बा बताओ? चली सुन यार, तो का होटल में खाना खियाई क्या है? होटल पर? हाँ। कौन चल बे? ए, रास्ता चला भाई बे, का और कौन के? चला यार, आओ, चली जा यार। चल लिया चल भैया। पहले बतावा, होटल चलबे तो कौन खाना खाबे तू? होटल जोन दाल, भात, सूखी पनीर, मटर पनीर, पालक पनीर, कढ़ाई पनीर, रोपचा और गोपचा। रोपचा, कोपचा का भाई? अरे यार, कान क्या होत है यार? कोफ्ता, कोफ्ता। कोफ्ता बोलत हन ओका। अच्छा हे मामा, कबो खाए है कि ना होटल पे? होटल पे यार, अबे हम कबो ना खाए हैं। एक दाईं खाए रहेन, जाके पीछे बर्तन माजे रहेन। नहीं यार, बतावत है। हम तुम ना खाए रहा है। चला, नहा धो के तैयार हो मामा, चला जाए। चलाओ, चले। चला। आज के पैसा तू देबे। कैसे हम देब, तू देबे की? हम काहे देब? तो रहा दे, कैंसिल कर मामा फिर। नहीं यार, एकदम ललचवा दे क्या था तू सब यार, ये फालतू वाली बात करते रंज लागत है। यार मामा देखा, ये लमसम तीन चार फेरी हम लिया गए, पैसा हम दीन है, दीन के ना दीन है? हाँ, दे तो। कहाँ तू गए रहे? तू? हम ना दे, अरे, अरे देहन है। देखे, बतावा। कहाँ रहा तू? हम एका पूछत रहे, तू जौन कहता है। अरे, एक दाईं गए रहे बस उहे हम। कहाँ ये गए रहे कब? कहाँ गए रहे? वह हुआँ, ओ, हुआँ, नौने न, गड़वारा। अरे, हुआँ ना आया, चला तो अंते आ लिए, चला। अंते? पैसा तू ही दे, ठीक है? चला। चला, हमरा हिस्सा दे दे, हाँ। तो भैया रे नमस्ते, आप सबका स्वागत है फिर से हमारे एक नए ब्लॉग में। तो भैया आज हम लोग सब कोई सब घूमे चलते ही पूरे टीम के साथ। भैया हमारा गाड़ी तैयार ही है एकदम। अरे हाँ यार, एक दू चक्का वाला हिंटिए ना पड़ी यार। चला फिर से बने इसे। मामा चलता है आज, मामा का आज ऐसा काम मिले हुआ कि आज हम जिंदगी सोच ली है कि आज भैने कहे हम कैसे फंस गए कहाँ आज। लेबर लागत है। आज पूरा टीम के साथ घुमावा चलता ही, सब बाटेन, सिर्फ एक लोग ना है यहाँ, वो आप सब कमेंट करके बताया जे न रही हैं, हम ना बताऊ, ठीक है। अरे जल्दी निकलें कह दे यार, हमरे भैया रे तैयार हैं। का करती है तू अम्मा, भैया बुलाओ। हैं? मामा। हाँ। आज घूमे चलता है, मजा आए आज? आज तो बहुत मजा आए, तो ठंडा मौसम हुआ है। देखे रे, अगर बारिश होइ गया ना तो कहीं फिर कंचित गाड़ी घरे तक आउ न पाए। कहाँ पानी गिरा है यार? ऐस न हो, बारिश न होइ गया, फिर लफड़ा होइ गया, गाड़ी आए कैसे? अरे यार, गाड़ी टेंशन, तू जिला गाड़ी चली है। गाड़ी हम लेके वो चलाएंगे। अब भैया आप सब ब्लॉग में बना रहा, बाकी का आगे वीडियो, मतलब आगे वीडियो आप सबको दिखाओ। तो भैया हम सब पहुँच चुका है अमेठी होटल, तो आप सबको दिखावत है, सब बैठा है कैसन सामने। उधर मामा बैठा है, सूरज, रमेश, और उधर प्रीति, सत्यम, प्रेम। आ देखो होटल तो आ गया, इतना ध्यान दो, घरे खान हाथे सान सान जिन खात जाओ हियाँ। ई बताओ, बगैर हाथ लगाए खाए मिले? अरे खाए में नहीं पता चला, हाथ से सान के खा ला, चम्मच मिले या चम्मच मिला है, सब देख ले। हम ना खा पाओ तो तू खवा जा। अच्छा। पहले हम भाई इनको फिर चावल दो दो प्लेट करावे पड़े। ए भाई, चावल मत छोड़ दे, इतना जिन बेइज्जती कर। हाँ। जैसे अपन भाषा मात्र हिंदी बा, हाँ। वैसे अपन खाना अवधी का साथ लाए। तो का करे, कुर्सी पे बैठी है, वहीं बैठ खा फिर, और शुद्ध होइए फिर। इनका चाउमीन चाहिए। बस बे, चाउमीन खाबे ते? कहता है, अम्मा, मुँह लगा, पहले चाउमीन खाबो करा। ठीक बा, खाए ला चाउमीन। ले, अचार खा ले। मामा। अचार खा। ले, खा ले। ए मामा, दल कचुआ खाबे? दल कचुआ? तो सब खाबे? डब्बुआ कहाँ बा? अच्छा, हुआँ बाटे। अरे मामा है। ए मामा, तेरा तो वो ना तो सब देख के समझ गए। सही है। हाँ, मतलब, हेमू का तो जाएगी मुझको अकेले। का बा? बात हो? होटल खाना बहुत अच्छा लगा था। चाउमीन खात हो तो एक प्लेट मंगा दी क्या, अगर खात हो से? ए भैया, तो भैया सब खाना पी के होटल से निकल चुका है, अब जाते हैं घरे। ए प्रेम, हाँ जी। चला। पार्सल है ना ये? घरे का ही है। घरे पार्सल भैया हो गया है, हम बाबू ने। एमने सबके लिए ना आया सकी, तो एमने घरे क्यों रहू चाहिए? का हुआ? बोलो, देखो, बहुत ढेरे दांत में दांत खोदनी ले। का बेटी? गोरिया। का ले जाई? का?